हाँ, चला ठीक है, रेडी, बोला। चला, रोल, कैमरा, एक्शन। भाई, रोका। कहो, काहे तू मुँह न लटकाए है? यार, एस चोरी भरदराइ गया है भाई। मोबाइल रख के सोवत रहे मुड़वारी, पता नाहीं कौन कौन चोरा लइगेन। अरे यार, चला ठीक है, टेंशन जिन ले, मोबाइल गए त गए। अगर भैंस बेच मोबाइल लेहत भाई, हमार चैनलवा सब्सक्राइब कइ लेहे। हियाँ मोबाइल हेराइ गा, तोका चैनल सब्सक्राइब करे लागा है। लेबे त मोबाइलिया का लेबे न करबे? चुप रहा अब। घनश्याम भैया, जय राम। जय राम भैया। और घनश्याम, का हाल चाल है? ठीक है यार। घनश्याम यार, आजकल वीडियो नाहीं शूट करता है, का बात की है यार? यही यार व्यवस्था से यार, कौनो कैमरामैन ना, एक जने है, हिलौते रहथन कैमरा वो। का बात करता है? सोचते ही अभी सब बंद करके यार हम बिजनेस कर ली। कौन बिजनेस करोइया है? गांजा बेचब अब। तो यार भैया यार, 1 किलो यार हमका दे दे यार, ओका हलवा बनवा के खा लेबे यार हम। पगलान है का तू? हम गांजा कहत ही यार। तो कौन जरूरत है तो वो गांजा बेचे क्या है? हमसे पूछा, हमारे पास एक से एक कैमरामैन है यार। तो बोलावा यार, हाँ तो। तो जौन की प्रतापगढ़, जौनपुर, सुल्तानपुर, लखनऊ में कुलू छाए हैं, कहा तो बोलवा दी यार हम। तू यार कैमरामैन देता है कि हमका गुंडा देता है? नाही यार, शूट करिहैं बहुत बढ़िया भैया, बात व्यवहार बढ़िया है, हम कहा बोलवा दी। देखा फिर यार, हियाँ देहात में यही है भाई। आई है भैया, यार तुरंत फोन करते ही। कहाँ का नंबर हो यार? पैसे नहीं ना का? पैसा है, 1 मिनट, या मिल गया, या बा, ले। तू का नेवरेज झांकत है? ले भैया, बतला ले। हाँ, हेलो। हाँ भैया, शूट करे के रहा है। एकदम से मारे का है? अरे, कॉमेडी वीडियो शूट करे के रहा है। अच्छा, अच्छा, 2000 लागे। कहा थी भैया, कुछ व्यवहारे में ना हो पाए? अब हमारा घरा लिखाई लिया। अरे यार भैया, तू तो नाराज होता है यार। नाराज वैसे बातें करता है तू। का करब, तहा घर लिखाए के हम कह जैसे कुछ कम हम कह दे फिर। चला, जौन 10-20 रुपया कम कर सो, कम कर देबे ओकर। 10-20? हाँ। चला ठीक है भाई, आवा, केहू मिलत ना मौके से, तू ही चला आवा। हाँ भैया, पहले अपन पता लिखाई दे फिर। ई जगेसरगंज देखा था, जो लाइन बिछी है ना? हाँ, हाँ, रेलवे वाला ना? हाँ, हुआँ ना जाए के है। तो? ई दुबेपुर जानत है? दुबेपुर, हाँ, हाँ, जहाँ पंडित जी पोस्ट ऑफिस में रहत रहे हैं ना? अरे, उ सब हुआँ से चला गया, हुआँ केहू ना रहत। हाँ। हुआँ ना जाए के है। तो? ई गड़वारा बाजार जानत है? गड़वारा, अच्छा, हाँ, जहाँ सीआरआई मैचवा होत है। हाँ, पहुँचा है, लेकिन उहूँ ना जाए के है। तो यार? ई पारा फाटक देखत है ना तू? पारा फाटक का करे हम जाब हुआँ? अरे यार, हुआँ ना जाए के है, पहले बात सुना। हाँ, हाँ, बताओ। यहीं के बीचे में है हमार गाँव। अरे यार, तू हमका हुआँ कौनो नहीं खजाना बतावत है कि तू हमका पता बतावत है अपन? चला ठीक है भैया, जल्दी आया है। अब जल्दी का, चला आ जात ही, पहुँच जात ही। देखे हो कुछ कही ले है, हेलीकॉप्टर ओप्टर जल्दी चलावा। चला रखा, ढेर बकवास न कर। ले आओ। देखे, सेट होइए ना? चला आओ, चली। चला। यार, 1 घंटा हो गया, कैमरामैन ना आए ने यार। ई क्या होता है यार? यार, हमका लगा मूसे की दवाई बेचता है का ये? लागत तो इसने बा यार। आओ, दो पैकेट ले ली यार, रतिया में बहुत परेशान करत है यार। का परेशान? मूस और का? अच्छा। का दी भैया? हाँ। तनी तू पैकेट दे देता। का दे दी? वह मुसवा के दवाइया। भांग वांग खाए है का तू? हम अपने पैसे के नशा ना करी जानते, दूसरे के पैसे के खाई। ढक रहा, एक मार देब ना, सही हो जाबे, समझे ना? सही से रहा फिर। सही से रही। तो का मूस बेचे वाला लागत ही? वैसे झोलवली ना है। कसो भैया कैमरामैन? अरे, जय राम। जय राम। ये यार, ये नहीं है का? कैसे तो है भैया, चार चक्को कहाँ खड़ी करे हैं? ओए रोडवा पे हम आए ना पे कच्ची है, माटी बैठत ही है। अच्छा। गलती हुई भैया। के है नहीं यार ये? यार, ये नहीं है भैया कैमरामैन यार, जान नहीं पाया का यार? अरे यार, हम जानते रहे तनी होई है स्टाइलिश यार। अरे यार, तू सब यार यही तरह करबे? अबे यार बतावा, हमको तो कैमरा के पीछे रह गया है यार, कौन स्टाइलिश हम रहबे? अरे गलती हुई है भैया। आओ चला। क्या बताई? हाँ, तो सब सीन तैयारी होइ गया है, तो तोहार डायलॉग ई है। रुका रहा, डायलॉग ई है। एका पहले भैया अगरबत्ती तनी सुलगाए, बढ़िया मना बना ले। लाओ दे। अच्छा, हाँ यार, लीन तो बाटे। तनी थोड़ा जल्दी करा यार, नहीं देखा था बदरी घेरे यार, ना हो पाए तो ये हमका पैसा चाहिए, हम बता देते पहले। ये तो यार जौन मनई है, पैसे चाहिए पहले। ए भैया, बोलाए इतना दूर से यार। अब यार बतावा यार, अब तू सब लेटम लेट करत है। हो ये समय से शूट। चल बढ़िया, बढ़िया, सात दाएं करे, सात दाएं। कहाँ खोसी है का? यानी कनवा में डाल खोस दे। जा कौनो बढ़िया, जहाँ देवी देवता वाला स्थल में बढ़िया कर बनाओ ना ले, बढ़िया, ठीक है? जा, ले इसके, ऊ खोस के आवा। यहीं खड़ा रहा, यहीं सेटिंग होई क्या है? कैमरामैन रेडी है? यार, रेडी तो वही यार, लेकिन यार, ई कैमरो में यार, हमरे चेहरवा दिखाता है यार, सामने कुछ दिखाते ना, का बात है यार ई? यार, देखा, हमें अपने चेहरे दिखाता है यार। हाँ यार। पगलान है का तू? का बाबे? ई ढक्कनो हटाए है अगवा के? ए कैमरामैन है ना यार, कहाँ से पकड़ के लावत है तू? अरे यार, हम अपने जानकारी में तो यार अच्छे ला ही यार, बतावत हा तू। वह सोचत है यार, कहे कन्हिया देखत है, अब भर दरे देखाता है यार, सामने देखा लोकेशन कितना लाजवाब है, देखा। लाजवाब खींचिए, चला। नामी आदमी लेके आए हैं यार भैया। तो हाँ, सीन ई है, रात का उबे तो ओका लेके जाबे। रेडी है ना? हाँ। ठीक है। Roll, cream, election. रात का उबे और तोका कहो, लेकिन यार हम तो दिनों में तो खाली रही थी यार, का जरूरी है रतिये में? यार तोहार डायलॉग है, रात का उबे तोका लेके जाबे। मान ले हमरे कीड़ा काट ली, कतो इनारे में गिर गए तो? अरे भाई, का ते डायलॉग बोला है? तू यार डायलॉग बोलवाओ ता, बताओ ता, हुआँ अगर रात होत में गए मारा जाब तो? भाई, डायलॉगवा बोलबे जौन बताए है कि ना? यार, इनका कहाँ से पकड़ लेके आए हैं यार, समझ ना मा, मूड खराब करता है यार। डायलॉग चेंज करे यार, ये हमका सही ना लागत है। डायलॉग चेंज ना होए, ये बोले क्या है? अरे यार मेरे भाऊ, तुमको यह डायलॉग तुमको बोलना है बस यार, यही बोलेगा डायलॉग बस, ठीक है? अरे यार, रात में हम वैसे ना खाली रही थी यार। तोका यह बोले का है, रात में अउबे तोका ले जाबे। इधर एक काम कर, ऐसे डायलॉग बोला, रात को आऊंगा तुझको ले जाऊंगा, ठीक है? चलो ठीक है यार, कुछ सही ना लगता, चेंज कर देना। ये तो बोला, ढेर कानून ना करा करा यार। ये एंगल से ले कैमरा, थोड़ा लोकेशन अच्छा है, ठीक है ना? ठीक है, ठीक है, ठीक है, लगाओ। एक दिया हुआ। हाँ, बीरू भाई, समझा। चला, डायलॉग बोला। लेकिन यार, एकदम आप सोच समझ ले यार, हमरे अम्मी हमका तो रात में जाए ना देती। मारत का है यार तू? पागल है का तै? तोका ये यार डायलॉग बोले क्या है यार? देखी, डायलॉग नहीं बोल पावत हैं। डायरेक्टर, एक काम कर, तू कौनो और सीन ले ले यार, एक केहू दूसरे खड़ा करा ले है। हाँ, एक सीन आ ठेलिए पर से। केला बेचे क्या है? नाही यार, कैमरामैनी करे क्या है आपका? इनका सिर्फ चले क्या है बस। चला जल्दी, फिर जल्दी होगा करावा यार। चला। तो अबहीं रोल ई है, ये रेड़ी लेके ओहुन जाइए धीरे धीरे, और तोका स्लो मोशन में जाए क्या एकदम गुस्सा में। लेकिन यार, अबहीं तो हम एकदम खुश सही। भाई, सीन ले क्या है तोका? केथक सींग है, पहले भाई हमका बता दे, भैंसी की है कि गाय की है यार? अगर 12 सींग होई तो ले ले भाई, गल सुंघना हो तो हम लगावे के काम आवत हो। अरे भाई, तोका हम सीन कहत ही, मतलब चले जाए क्या है हुआँ? तोका गुस्सा में गुस्सा एकदम में आवे क्या है यार, ये हमरे पीछे पीछे, ठीक है? काहे का हुआँ अगुआ चल के कटहर फूट है का? अरे यार, तोका एक्टिंग करे क्या है यार? एक्टिंग करे क्या है, एकदम स्लो मोशन में जाए क्या है, एकदम गुस्सा में एकदम। जल्दी करा यार, हमका बियाहे में जाए क्या है यार। Roll, camera, tension. एक मिनट रुका। का भाव? का बा टेंशन बोला था, एक्शन बोल के एक ही दिस बोला, पूरा मुँह कह के। अब कैमरा क्वालिटी लाजवाब होता है, बढ़िया एक्टिंग करे, ठीक है? चला, roll, camera, action. Battery low. अरे यार, जब एक्टिंग सही करब तो इनका बैटरी लो, ये पता नहीं कौन कैमरामैन है ये। ठीक, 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 आओ, चला, आओ, आओ, आओ। धीरे धीरे चला, बहुत बढ़िया। हेलो भौजी, हाँ तो हाँ, वीडियो बन जाए आज। अरे कही दे तो बन जाए। अरे हाँ, पिलास पेचकस लेके अउबे हम। हाँ, हाँ, ठीक है। पागल आ का तू? का हो भैया? अरे यार। यार, तू हियाँ हमारे साथे कैमरामैनी करावत है यार, तू तो भौजी के ठेका लेके बैठ गया तू। यार भैया, फोन आई है बिजली बनवा के यार, हमें यादे ना आया कि हम कहीं का करता ही हम। इतना बढ़िया एक्टिंग करे यार, फिर खोइ गया तू, सब गला 70 वाली लगा लगाया है का? चला फिर से करा भैया, कौनो दिक्कत फिर ना यार, चला दूसरा एक्टिंग करा यार, इनके यार साथे अब ये ढंग के करे को करा ना, मूड ना खराब करा यार तू। अरे यार भैया, अब गलती हुई, जाए दे। हम ना जानते, फोन आई है इनका आन के। फोन आई है, ढंगा दे यार, धई दे, चला गया रहरी खेते में हम यार। अरे यार, तो लागू का बताइए। हीरो हम ही झारत उनका है। चला भैया। चला दूसरा सीन करा। पहले तो तोकर डायलॉग ही बोले क्या है, हमसे बियाह कैले तोरे नैहरे के सारा खर्चा हम उठाऊ। अरे यार, ई डायलॉग चेंज करा यार, हमरे दू दू ठे सढ़ुआइन है यार, बहुत फैशनेबल है यार, बहुत खर्चा पड़ गया है हमका। यार, एक्टिंग करे क्या तोका भाई? अरे यार, तोका ये इतना मस्त यार डायलॉग बोला, बस तोका कुछ करे ना, जौन कहे हैं, ठीक है? ये डायलॉग बोला। चला ठीक है, डायलॉग। यार, जौन अबहीं समझाए है, उहे बोले क्या है भाई? ई डायलॉग ना बोले क्या है? अरे यार, हमरे बूढ़ा गलत मान जइहैं यार। अरे यार, तू वह बोला, कुछ ना मानिए, तू जौन कहा था वह बोला, बताई, ठीक है? वह तू बोला। तोका ये डायलॉग बोले क्या है, हमसे बियाह कैले तोरे नैहर सारी खर्चा हमारे रहे। चला बोला। ठीक है, ये रुका रहा एक मिनट। हेल्पर, हाँ। ते हल्का साइकिल झुकाई ले, बताऊ हम। हाँ, रुका रहा बे। बताओ। हाँ। बताया? हाँ, चला ठीक है, रेडी, बोला। चला, रोल, कैमरा, एक्शन। भाई, रोका। अरे यार, कैमरामैन गिर गया। अरे तो कहे कब से कहा थी, आ जाबो, आ जाबो, काहे परेशान है तू? अरे भौजी, तू काम कर रहे, अरे भाई। अबे यार। अरे रखा तू फोन। कहो, यहाँ बा। हाँ। इनका कहाँ से पकड़ लेके आया तू ये? अरे हम तोरे साथ ही। यार, ऐसे मनई इनका यार, साइकिल कहे टहन के रोके के यार, एक कौन मनई है यार ये? के भौजी में यार रहत है। का हो? भाग, भाग, यहीं से, भाग, भाग यहीं से। कहाँ, कहाँ यार, तू सब मनई इनका पकड़ लेके आवत है यार। इनका कह देते साइकिल टेढ़ करा यार, ये रोका दे यार, एकदम छोड़ देने यार ये। कौन कौन भौजी हैं के मयानी है? अब कौन सीन है? सीन ना घंटा है, कुछ ना है सीन अभी। हमका 2000 रुपये दे, हम जाए हियाँ से। देबे? हम ना लेने। 1 घंटा तोहार न डायलॉग चल पावत है, दुनिया कहानी बताए आई। खाना ले। और? पेटीएम कइ देब। एक सीन कराओ तो एक सीन करा ले, हम एक सीन कइ देब, बस सिंपल सीन ले ले, बस अपन उहे डाले। ले ले हो कौनो सीन फिर चला। चलावा। हाँ, चला, अगला डायलॉग शुरू करा। का दे कैमरामैन? हाँ? हुआ जौन गिरा है, कैमरा क्वालिटी एकदम मस्त रहा ना? ढेर के फालतू बकवास ना करा, जौन करता है अपन काम करा, एक को ढंग के काम नहीं कर पावता है, जौन बना है सब बाटे, समझे? चला ठीक है। सीन तो है ई है, जान ला सामने बहुत खूबसूरत लड़की खड़ी है और तोका जाए के प्रपोज करे के है, हैं? सामने तो यार हर खेत है, का हुआँ जाके हम प्रपोज करब? अरे यार मान ले भाई। चला मान लेन, प्रपोज कर दीन हम। एक्टिंग करा भाई जाए के यार, काहे दिमाग पकावत है? हुआँ तक जाए के होए? हाँ, जाए के होए हुआँ तक। तू यार एक चीज बताओ, तू सब कहाँ वीडियो अपलोड कर सके था पे? यूट्यूब पे और कहाँ? का चैनल का नमवा है? अखिलेश comedy show. यार तू सब कैसे न बतावा, वायरल हो पे तू? हाँ, फेमस है यार। ऐसे नहीं फेमस है, ये जो पागल वाली हरकत करता तू। अरे बहुत फिल्म में काम करे हम। हाँ। हाँ, हमका पगले के सीन मिला रहा। यार तू गजब यार, सही से लगतो बा एकदम तू पगलिन खान। पगलवा देता हमारा यार, इस तरह तो हमारा कैमरा हैंग हो गया जान ले। चला रेडी है, सीन ले। अब की कई ले बता देते ही। हाँ यार, हम जात ही। हाँ ठीक है, चला कैमरामैन, तो कहीं से चल के प्रपोज करे क्या है, हैं? ठीक है। हाँ चला, रोल कैमरा एक्शन। एक मिनट रुका। का भा? तो का यार, कतो जल्दी हो रहा का? नहीं तो। भैंस वैंस छोड़े गए का तो का? नहीं तो। यार, कहाँ से डायरेक्टर हो गया है, पहले बतावा ये। यार, ये का सबके इतना हलबुलाए बतावत है? चला। बंदे, बंदे को परेशान करता है इतना। चल अच्छा, वो मुँह से ऐसे चल के तोका कैमरामैनी करे के है बस। बढ़िया सब, बढ़िया चला, थोड़ा जौन प्रपोज करेगा ना, थोड़ा गाय करे, गाय के। अबे तो कहे यार, लड़की करे के, कहता गाय करे के है। गाना गाय के तो जाए के है, प्रपोज करे के है। अच्छा, ये इसका ना तू गाय, वो का गाय, भैंस हुआ बतावत है। चला। चला, हल्का इधर से आइके, इधर बढ़िया से थोड़ा लोग, कैमरा क्वालिटी मस्त है, बढ़िया है। चला, रोल, कैमरा, एक्शन। रुक जा, मैं तुझे प्रपोज करूंगा, तू चली गई तो मैं। अरे भाई रे। इनका यार देखात ना का? यार, कौनो जरूरी है, ये खंभो लाके गाड़ दे तू सब? यार, हम गाड़ी एगो बिजली विभाग वाली गाड़ी है। तो यार, बता दे, अगर हियाँ शूट हो रहा, जाके अंदर गाड़ देते हैं। अब हमका का पता, ये वीडियो शूट करेगा, गड़ गया है तो। एक तो पता ना यार, के सुबह सुबह मुँह देख के उठा कि एक पैसा के ढंग काम ना होता, कतो जाता हूँ। तो आज शादी भा है? बियाह भा है। तो मेहरारू मुँह देख के उठा होबे और के कहे? काहे यार फालतू में बोलता तू? एक काम करा भाई, हेमला जौन वीडियो न बनाए होबे भाई, हमार कॉपी कइ देउ है। ले। अरे यार, बढ़िया रिकॉर्डिंग हम करी, जान ला, पूरा जान ला, ये अपन लखनऊ, सुल्तानपुर, प्रतापगढ़, ये अपन जिला प्रतापगढ़ जानता है, इलाहाबाद, बनारस, जौनपुर, सब हम ही थामे कैमरामैनी। ये काहे चलते नाहीं हो? हैं? चले, चले, पी ले, करा, पी ले। पी ले तो करता ही यार, चलते नाहीं ने। एक काम करा भाई, जौन वीडियो ना हमार कॉपी कइ दे, सब लखत होइहैं। ए, कहो, कहाँ से कॉपी करिएगा, जानते कहाँ से लागत चिपा? तू कैमरामैन है यार। यार, हम सब यार इतना बड़ा कैमरा में इतना समय ना रहा, छोटी छोटी यार सब हम सब बातों को ध्यान दी यार कैमरा में, समझे? हमारा सब मेन रहा फोकस रिकॉर्ड। जल्दी देखा यार, निकाल कैमरा कॉपी करें भाई। यही होए शायद ला, ढेर दिन बाद। अरे, हेमा चिपे ना है बा। चिपे तो यार लेहे रहे यार। का होइ गया? ए यार, पूरा वीडियो बनाए देन, हेमा चिपे ना आया है। कौन कैमरामैन है ने यार ये? यार, चिपा का होइ गया यार? एक काम करते हैं, ये निकल पहले, भाग अब। या बात ये भाग, का करब, एका चिप लेके आए? ये भाग पहले। भाग, भाग। 1500 रुपया दे दे हमारे। अब भाई, भाग जे, नहीं तो बहुत मारा, 1500 रुपया ले आए हैं हियाँ। पूरी रिकॉर्डिंग करे यहाँ, चिप लगौबे नहीं भैया है। चिपा बा अलग से यार, यार। तो का करी चिपा एका हम? ये निकल ले का दे, मूड जिन खराब करे, नहीं तो भाई तोका हम बताऊ। बताऊ तोका हम, देख ले तो। चला यार, पता ना कहाँ से आई इतने यार, मूड खराब कइ देहेन।